हेलो। हाँ बिटिया, का हाल है? बढ़िया मम्मी। सब बढ़िया बिटिया? हाँ मम्मी, खाना वाना खाओ? हाँ बिटिया, हम खाए, तू खाओ कि नहीं? हाँ मम्मी, खाना वाना खाई बैठी हूँ। चलो ठीक है बिटिया, तो घरे काम वाम है बिटिया? हाँ, गेहूँ कटाई होती है। चलो ठीक है बिटिया, हो जाए कटाई तो दो चार दिन खातिर खाली हो जाए, और मेहमान के लिए घरे घूम ले बिटिया। ठीक है मम्मी, चली हो गई। चलो, सब घरे में भले हैं बिटिया? हाँ, हाँ, और आपका तबीयत बढ़िया है? हाँ बिटिया, हमरो सब तबीयत ठीक है, तोहार कैसे तबीयत बिटिया? हमारा बढ़िया है। चला ठीक है बिटिया, तो मेहमान आए घरे बिटिया, कहूँ गए होगा? खा के सोवत होई। चला ठीक है बिटिया, फिर सब बढ़िया है ना? हाँ, हाँ मम्मी, सब बढ़िया है। चला ठीक है बिटिया, रखा थे, घर में काम हो, काम कर ली बिटिया, फोन लगाओ शाम के। ठीक है, ठीक। ठीक है बिटिया। फंसाए लगी। ए, दिन भर सोते रहबे का? हाँ, कौन सा बे? क्या? का भा? पागल होइ गया है का? दिन भर सोते ही रहबे। का करी? घरे से हमरे फोन आए रहन। अच्छा। हमरे अम्मी फोन करे रही। हाँ। अब गेहूं कट उट गा है, दो चार दिन का और कटनी है। चला हमका घरे घुमाई लियो, फिर आओ गेहूं काटो। पहले लोटा लिया, एक लोटा पानी पी, कुल्ला करी तो बताए तैयार होई। ठीक है, हम लेके आवत ही। ठीक है, लेके आवत ही, तू बैठा रह। जा लेके आवत। ले आओ। लैला कुल्ला कई के। हाँ। और फ्रेश होई के जल्दी चला। चलता ही, पैसा कौड़ी लेके नहीं यार, चली पहले बाबू के लगे। बैंकिया में जौन रखे निकरवाई ले। अरे भाई, मौके कहाँ निकली, आओ चली, तहू रहते तो बाबू से तई पैसा ले का है, हमार सुनते नहीं जो ना। चला, हमका ऐसे लागत है हमरे अम्मी की तबीयत खराब है, चला घुमाई लिया बा। नहीं चल, अच्छा तोर बात कभो काटी थी। ठीक है। तू जा, जल्दी कपड़ा उपड़ा पहन। करी थी। हाँ, बस कुल्ला कह के बस चलता ही तुरंत। बाबू। हाँ बेटा, बोलो। तैसे यही के खरीदे के रहन धोती ओती, कुछ कपड़ा उपड़ा बाबू, पैसा कुछ नहीं आया, कुछ दिया भाई। और एक अम्मा फोन करती है दो तीन दिन से, जो ना है, हम तारा बारा बतावत रहे कि अबे गेहूं काटे के बा, वो तबीयत सीरियस है, जो ना है, वो देते जो ना है, कपड़ा उपड़ा खरीदे के रहन। इनके मम्मी की तबीयत खराब है? हाँ, इनके अम्मा फोन करे रहे ना नैहरवा से। हाँ। हाँ, तो आज कहत यहाँ कि चला होइ जाई, जो ना है, दो दिन का रहा, गेहुआ कटिन जाई। चला ठीक है, एक दिन दो दिन बाद जौन है कपड़ा लिया के इनका दे दे पैसा, चला जाए कपड़ा लिया लिया। हाँ, पैसवा दे दे बाबू। दो दिन के बाद यह एक आध दिन और कटवाए का पूर कर लिया। हाँ। चला जा, फिर आया तो मड़ाई वड़ाई हुई। ठीक है, ठीक है। हाँ? हाँ, तो पैसवा दे दे बाबू। ठीक है। हाँ। ले। ठीक है, जाए कहीं तो एकर खरीद उरीद दे। हाँ, हाँ, जा। आओ, चल। 100 ठे रुपया लेके चलत आ, का जानी का खरीद लिया। अरे, का, और ले ली बाबू से। हाँ, और मांग ले, इतने में का होई? अरे, हम तो सोचे 500 से कम न देही अब। 100 रुपया के लिपस्टिक तो नहीं मिलत। हाँ। अच्छा, चल, ठीक है, हम मेकअप वेकअप ना करब, साड़ी अच्छे से खरीदा तब चलब। चल ठीक है, जाते फिर बाबू के लगे मांग ले। हाँ, मांग ले, चला। अब मोरे तो आहे नहीं जो ना है, अब आज इतवारा नहीं तो तू जाए बैंक में भजाए दे। कहा कही बाबू? हाँ। अरे यार बाबू, पैसा हो गया यार, जो इतने मना हो पाए जो ना है, वो ब्यूटी पार्लर वालर जाए, कहा जाए, जाए के, और इतने में कहाँ हो पाए, कम से कम 500 और दे दीजिए। ऐसा है, जेबवा में इतने रहा है हमा। हाँ। चला जाओ, है जौन कोठिया नहीं रखे है, हाँ। अंदरवा टांगी बाटे, बरामदवा में, हाँ, सदरिया में। हाँ, हाँ। वही में बाटे जौन है, ढेर पैसा बा, 500 लिहे बेटवा। हाँ। रखा बा 5000, अब बहुत काम से पैसा रखा। नहीं, नहीं बाबू, ठीक है। मड़ावे वड़ा, मड़ाई जोड़ाई दे के है ना। नहीं, हम अपने काम में भर हाँ, जा, बाबू। और पैसा हमारा रखा रही। ठीक। ठीक है, ठीक है, बाय बाबू। जाने चल बहन, निकाल के चलते हैं। या के फोन है? का हमरे काम भरे मिल गया है। चली पहले। बस हो, मोहन। हाँ भैया, कहाँ आए हूँ? जात ही यार, तहीं से ससुरारी। अरे यार, कैसे, का करे जात हा भाई? बाबू से पैसा लीन, कोई कपड़ा उपड़ा जात ही खरीदे। बाबू तोहका पैसा दिहे हैं? अरे, अब का करही, न देही यार। अरे यार, तोहका पैसा दे दे, बाबू से हम मांगी तो हमका बिगड़ जात ही। हाँ, तो जा तू मांगा ना। हाँ? हम तो भाई, हमका काम लागत तो बाबू से मांगी तो हमका दे, हम जाते तोहका दुनों परानी पैसा दे दे बाबू, हमनी दाई बिगड़ जात ही। अरे यार, तो मेहनत करत है दुनों जने, तो का दूसरे से मांगे जा, बबुए से चला, मांगा। हमहू जात है बाबू से, हमहू मांगा। जा हम देखा मोबाइल लेबै। जा देखा कहा, लेकिन अब उनके पास होई नहीं यार, 500-700 हाँ, हाँ, भैया, तू तो पाइन गया, तू परानी, हमरी दाई तो होबे न करी। हाँ, आओ ठीक है, हम जा, जात है बाबू देखा लगे। बाबू से कहा अपन। हाँ, जात है बाबू के लगे। आओ, चल, तई काहे देर करे। का बाबू? हाँ, का है बेटा? भैया के पैसा दी है, सुने है। अरे, उनके ससुरारी में जौन है, उनके जौन है, सास बीमार है बेटवा, तो बतावे लागन कि जाई जौन है नैहरे, तो हम कहे मांगे लागन पैसा, कहे दे दे जौन है, एका ओढ़ना ओढ़ना लिया दे, तो जा। बाबू, हमहू पैसा द्या, नहीं हमहू लेब टच वाली मोबाइल। टच वाली छोटकी मोबाइलिया से तो काम नहीं होता। अब उ छोटकी जमाना खतम हो गया बाबू, बड़की लेबै हम। अरे यार, पैसा के कुछ दिक्कत रही है तो हूँ यही देखा बाबू, द्या पैसा हमहू का, जब उनका दिही हाथ। हाँ, तो हमहू लेबै टच मोबाइल। तोहू के टच मोबाइल हाँ चाहिए? बाबू, हमका द्या। ऐसा है बेटवा, पैसा रखा बा, जा सदरी में तोहू निकाल लिहा, लेकिन ढेर पैसा दे लिहा। बाबू, हम 12,000 लेबै। अरे यार, वो तो ससुरारी जात रहन, कम लेहन, तू 12,000 ले। देखा बाबू, हमका टच वाली मोबाइल लेके बा। अरे यार, पुराने ने काठ ले लिया, 4-5 हजार का। जमाना खतम हो गया बाबू, अब सब लौंडन हमरे साथे बड़की ले रहा, हम छोटकी कहाँ लेके आ रही है? अरे यार, ऐसा जिद करत है। अच्छा, जा, लइ ले, पैसा बाटे। हाँ बाबू, हम जात है, एक लइ ले यार। हम तो कहत रहे पुराने लइ लेता। नहीं बाबू, जमाना हो गई खतम बाटे। तो जा, लइ ले, फिर तो जब जिद करता है, हाँ तो बाबू, एक खरीद ले, सब शौक करत है, मऊ शौक कर ले। जा, वही सदरी में रखा बा, पैसा लइ ले। हाँ, ठीक है। कल बेटा मार्केट से वापस आ गए? हाँ, हाँ बाबू, आ गए, सब खरीदे रहे। खरीद लिया है? हाँ, हाँ। चल, तैयारी बना तो चली फिर। जाई हो जाई बाबू। हाँ, हाँ, बिल्कुल जाओ, हाँ। जाओ भाई। अब भाई तो मार्केट से आवत है ना, बड़ा समय लग, बड़ी भीड़ रही। हाँ। जल्दी कर, देर ना कर भैया। ठीक। हाँ, तैयार हो तो चली जल्दी। ठीक है बाबू, ठीक है। चलावे के जी लखा करा, खाए पिए जात है। लागे कि दाएं भाई गोड़ उठावे लगबे, जौन है खाए के दाएं चलावन लखत रहबे। बाबू। हाँ। या हम खरीद के आइ गए। का बे, ये का का करे खरीद ले है? अरे बाबू, ऐसी बड़ा वफादार कौनो चीज नहीं होत। ये आधी रोटी खाई और रात भी भूखी। हम कहे मोबाइल में का पैसा, हमें रिचार्ज लागी, हमें कौन रिचार्ज लागी? चला ससुर, काम कहबे कुछ, करबे कुछ, बतौबे घरे कुछ। कहे बाबू, रात में चोर यही तरह पठऊ भूतपुर चला जाबे महमूदपुर, कहे कि मोबाइल लेबै। हम कहे सब दिन खाती बांध ले बाबू, रात में चोर चाही ना आई ही दुआरे ही भूकत रही। चला जौन करे ठीक करे। अब लग जाए हो के सेवा कराए आधा घंटा। ठीक है बाबू, खाई तो उतना वफागिरी करी। चला ठीक है। देर होत यहाँ तो 1 घंटा से तैयार होत जा, संवारी नहीं पावत यहाँ। बैठ जल्दी, देर होत यहाँ जौन है, हमका लौटई के बा। चला। खेते मनई लाग हन। लौटई नहीं है, रुक जाए, कहे आज। अरे कहाँ हम रुक पाओ, बैठे। हाँ, चला। चलता ही, हाँ। ठीक है, चला। सही चला, नहीं गिरावा। अरे, तो टेंशन न ले। चला, पहुँच गए अब। हाँ, उठा। अम्मी खिया। आवा। या अम्मी बहरिन तो बैठी है। आओ बिटिया, सब चला गई अम्मा। भैया, भैया, बैठा भैया। बैठा बिटिया। और अम्मा, का हाल यहाँ? ठीक ठाक यहाँ? हाँ भैया, बढ़िया। तू भले यहाँ? हाँ, हाँ, अम्मा भले। बाबू रन तोरे भले? हाँ, हाँ, सब बढ़िया है अम्मा। बाबू हरे ठीक है यहाँ। चला ठीक है रे। भला कम से कम आया बेटवा देखा। का करी, इतना जिए काम बाटे अम्मा, जान लवा खेते में अबे दुई मनई लाग हैं। अब इनका हमका छोड़ के फिर जाए के बा, ओका मराए वाए के फुर्सत होइ जाई। चला ठीक है भैया। बदरी बुनी में। हाँ, ठीक है, बेकार दूर रही बिटिया, फिर आया बस यह तबियतिया तो है। हमार बढ़िया बेटा, हाँ। बढ़िया है तबियत। चला ठीक है, तैसे अम्मा के सेवा उवा कई दिहु, अच्छा से अच्छा। ठीक है। हाँ, अपन रहिउ जौन है। ठीक है बेटे, तै जातली हो, तू हमार जातू। अरे, अरे अम्मी, परेशान ना हो। बैठे रह, हम जाते पानी अब घरे चला, पानी रहे दे, रहे दे, हम चलब, जाने अम्मी, हमका देरो होई या जाना तो है, मनई लाग है, जौन है खेतन सा। ठीक है भैया, कह दे, जाया देख। हाँ, हाँ। भीड़ भड़ाका देख के। ना, अम्मी चलते, ठीक है। ठीक है भैया, जा। का बिटिया? हाँ, ये बता, मेहमान कुछ खर्चा उर्चा देत कि नहीं? हाँ अम्मी, देत हिन, कमात हिन, जौन देत हिन। कायदे से रहत ही बिटिया? हाँ, रहत हिन सही। कौनो चीज की दिक्कत तो नहीं देते मेहमान? नहीं, सही है। तब बिटिया, काहे तू उतना मुँह ना उदास करे बिटिया? कुछ नहीं अम्मी, इतना गेहूं कटायन हमसे, का बताई, थक गए घामे में गेहूं काटत काटत हम। चला का करो बिटिया, चार दिन का लहर बारी है, काट ले, नहीं बैठा इनके खाए इनके है बिटिया। खाना वाना खाओ कि नहीं अम्मी? हाँ बिटिया, खाए खाना वाना है। तबियत जानती नहीं आजकल हमार बेकार ही रहत बिटिया। चला अब हम आइ गए, अब टेंशन ना ले। हाँ बिटिया, अब आ गए, कम से कम तनी चूल्हा बर्तन करबू, हमका आराम मिली बिटिया तनी से। चला ठीक है। ठीक है बिटिया। हाथ गोड़ पिरात होई अम्मी, त लियाई तेल गरमाए के मींज देई। नहीं बिटिया, आराम है, दवाई खाई, सब तबियत में ठीक है बिटिया। चला ठीक है। या आज साड़ी हमका नई नई खरीद के लिए आए हैं। चला बिटिया, यह दिन देखे के मिले कि हमार बिटिया कम से कम आवे नैहरे से, अपने ससुरे से कह दे जुड़ाए, खाए, पहिने बिटिया, हमका यह सब खुशी है कि हमार बिटिया दुखे में, हमार बिटिया सुखे से आवे, बस हमारी है तमन्ना यह है बिटिया। ठीक है अम्मी। चला ठीक है बिटिया। हाँ बाबा, तू खाया होया? हाँ, खाए है थोड़ा। लड़कवन देहे रहन खाना दाना। अच्छा, अच्छा। सोचत रहे कमवा 2 दिन का और रह के रहा, जौन है आज 5-6 दिन हो जाए, लिया आई। अरे यार, यह तो हम कहे कि बिचवा में जौन है, 2-3 दिन के जौन है बिचवा में समय रही है। अब 2-3 दिन उधर बीती गया, आ लिया लेता तो मड़ाई हो जाता है, नहीं देखा तहा पानी बुनी इस तरह का है। हाँ, कौनो दिन अगर बारिश हो जाए तो पूरा खेती इतना मेहनत जौन करे है, सब माटी हो जाए। अच्छा बाबू, एक काम कर देते, 200-300 रुपया हो दे देते कि कपड़ा ढंग का ले ले, जाते ही बोलावे, वो साला ये चप्पल टूटा टूटा है, एक ही ले ले बढ़िया जूता। अरे यार, तू सबे इतना बड़ा बड़ा हो गया है, पढ़ोका है, तोका लोग कितना ज्ञान नहीं ने कि बतावा, गेहूं अबे माड़ा ना गा, और जौन है पैसा कितनी शॉर्टेज चलती है, अब हमरो कमाए के उम्र यह है का यार, तोका सब कुछ खुदे हमसे उ करे चाहे, लेकिन तबे बबुए के नोचता है तू अरे लोग यार। अभी सोचत रहे बाबू, गेहुआ हुआ कटा मर जात तो कहूँ जाए, कहूँ चार पैसा कमाए भाई, हमरे खुदे शर्म लागत है। दे देते बाबू 200-300, वहू फेरा उहे पहिन करे, शर्म लागत है। अरे हमहू सोचत रहे कि यार, मान ले हम तो अपने लड़के बालक देखत है, तोहरो बर बियाह बा, काल तोहरे दूठ भगवान नान्हा 12 लड़के बालक दे देही, तो तू लोग कैसे चलबे? अबे बबुए के खाता है। अब वो कैसे करी बाबू, अब मजबूरी है। नहीं, नहीं, जौन है, हम दे तो देत है पैसा, लेकिन ई काम तोहार सबका अच्छा नहीं न, जान ले। चला, आपकी दे दे बाबू, ओके बाप फिर आपन देखब कहूँ काम अब धाम। तुहू सबे चेता यार, बाल बच्चा तोहरे लड़किया बाला होइ गया है, अब इस तरह नहीं कि जौन है बबुआ के नोचा, जौन मुँह से आवा, बाबू पैसा दे दे, बाबू का पैदा करे कि पेड़ लगाया है बाबू। अरे अब देखा आपकी बाबू, गहुआ जौन है, अबकी तुरंते ना बेचा जाए, अबकी रखा ले जाए। पूरा जी खर्चा करे, 500 देता है, कुछ एमा से बचाए ली है। अरे ठीक है बाबू, हमका 300 काम ही आए, होइ जाई। हाँ, जौन बची तो कल जाके हम वापस चला, ठीक है, जा। चला ठीक है बाबू, जाए खरीद लिया तो फिर हम जाई, जा बोलाई बाबू। जा। हाँ, हाँ। का भैया, कहाँ? अरे जात ही यार, एक तो बाबू से पैसा लेना है, जौन है चप्पल टूटा है, जाए के बा बोलावे तोहरे भौजी के ना। अरे यार, भैया, तू बाबू से लहाय लहाय पैसवे लइ लेत है यार, हमरो ख्याल करबे कुछ कि तू सब अपने दू परानी भीड़ में लगा रहा है। नहीं, का करी बे, जौन है बताओ, अब वह कपड़ा पहन के गए रहे छोड़े, अब फिर जौन है वह जाए तो हमरे शर्म लाग, वह बहन गए बाबू से हम कहे पैसवा दे। कितना दिही है बाबू? अरे दिही है काम भरे का। अरे बतावा, हमहू लेब ना, हमरो जरूर। 300 देहेन, बहुत कहे सुने यार, जानत तो हा जल्दी कहाँ पैसा निकला। जा ससुरारी, हमहू बाबू के लगे जात है, एक पैसा हमहू। जा, ठीक है, जा। बाबू। हाँ। भैया पैसा आजो दिहा है ना? अरे यार, पैसा का अब बताए कि जौन है जाबे बोलावे, अब उहे एक्के ड्रेस रहा, कहेन उहे पहिर के गा रहे, अब दोबारा जा तो मनई का कही कि इनके लाई दे, एक्के पैंट बुस्कट है का यार? बाबू, फिर हमहू चश्मा बनवावा, हमका देखात कम। अरे तोका मतलब कम देखाए ला का? हाँ बाबू। अरे यार, यही बरे कहे कि नशा पत्ती ना करा करा, बीड़ी सिगरेट ना पिया करा। बतावा, हमहू सबे इतनी उमर खोई जाई, या देखत है जौन है कितनी दूर तक अबे तक दिखाई, तराई में कहाँ बैठी नहीं है देखात, हम बहुत समझी तब समझ पाई थी। यही खातिर कहत है कि हमका चश्मा बेसाई। अच्छा करे, आगे जौन उ पेड़ देखात है, केथा के या बतावा। अरे उ तो लसोड़ा के आ। रे तोहार भला भाई, महुआ आटे पाती, हमा के झरी बाटे, वह देखा डंठी डंठी देखाती अब है। हमका बाबू लसोड़ा ही जनात बाबू। अच्छा, ई वाला? खिन्नी के आ। ए तोहार भला भाई, खिन्नी के वो कैती बाटे, ई आटे नीमी के पेड़। बाबू, ई खिन्निन की तरह जना, यही खातिर कहत है बाबू, हमका चश्मा बनवा द्या। अरे यार, यही बरे पैसा तो हम दे देब चश्मा के, लेकिन ई नशा पत्ती जौन करता है। हम नशा पत्ती एकदम पहले के मनई देखत रहे जौन है, दूध घी खात रहे, माठा जौन है, वो बतावा 60 साल तक देखात रहे, उनका चश्मा उश्मा के जरूरत नहीं पड़त रहे। तू सबे काले के लड़किया बहने बतावत है, कम देखाता है यार। अब बाबू, अब जौन चीज होई के अब बता देते हैं। भैया मांगा, तू उनका भन नस दई देते, हमरिन दाई तू देश के टिटिमजार बतावा थे बाबू। अरे यार, अब थोड़ा सोचे के पड़ा था। अब वहू के लड़किया बाला होइ गया है, ससुरारी वहू के जाए के रहा था, औरत बीवी बच्चा है, अगर दुइ पैसा न पाई, लड़कियों को न दे, बीवी बच्चा के तो काल का कही? अरे बाबू, उनके बीवी बच्चा, हम अकेले ही हमार खर्चा नहीं अटै पावत हा तू। उनका दुइनो परानी खर्चा तू बराबर देते, हमरिन दाई नसका करत है बाबू तू। ले आया, तोहू ले जा, खोपड़ी दिखात जा यार, तू पर, तोसे पर से तो खाए गए। नहीं बाबू, पढ़ोका हो गया, कमाए लाए हो गया यार। अब बतावा, जय दाई तू सबे आवा, बबुए के नोचत है, अबे न गोहूँ बिचा बाटे, न दुधाई पैसा देहे बाटे, ले जात है। अरे बाबू, ले ले नहीं, हो, हम मद्दा हो गया। आलू अब की महंग भाई ससुरी कम पैदा भई है, जानत सब कुछ है। सब जानत ही बाबू, मगर मजबूरी ले है। हिसाब से खर्चा करे। ठीक है बाबू, जात है कि ले ले। जा ले ले चश्मा। भगवान जौन है हमका दुइ औलाद देहेन, सोहन मोहन, लेकिन एकदम इन्हन जान अघवाए लेहन, जान अघवाए लेहन। जब देखा वो कही आज ससुरारी जाता है, एकवा कही आज हम चश्मा लेब, एकवा कही हम बड़की मोबाइल लेब। इतना पैसा मांगत हैं, इतना मांगत हैं कि हमार जान उबियाए के मांगत मांगत इनसे सबसे। अब बतावा, हमरे इतना टेंशन होइ गया है। बतावा, अबे छोटकोए के शादी करे के बाकी है, अब बड़कोए के कह दे है, अब उनके जब मेहरारू फुर्सत से कह दे था, लइको ससुरारी टहरत रहा थी मेहरारू का। आज ही खंगा बा से नहीं ना टिकुली, नहीं ना, आज हियाँ के मेला जाब, हुआँ के मेला जाब। बाप को नहीं देखा था कि कमाए की उम्र उनके खत्म होइ गई है। हमका कैसे घर चलावे चाही, कैसे खर्चा करे चाही, इतना ज्ञान नहीं ने। हमका तो बहुत अफसोस है, हमार बहुत दिमाग खराब होइ गया है। अब हम आराम करब, हमार एकदम दिमाग नहीं काम करता है। ओह, ओह, ओह। बाबू, बाबू, भैया भौजी, बाबू, का होइ गया है? आवा। का बा? भैया, ए, चला देखा। बाबू, का होइ गया? देखा। का है? का बा बाबू? का? अरे, का इन्हीं का होइ गया है बाबू? बाबू, बोलता। बाबू। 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 का भा? ए बाबू, कबे कहाँ दवाइया लिया आए थे? अरे, कैसे? वो नहीं दी रहे ना। बाबू। बाबू, खतम होइ गए, मैं जान। ओ रही रे बाबू, ओ रही रे बाबू, अरे तेरे सोचत नहीं रहा बाबू। पैसवा हमका देते रह जाए, ऐसे मांगी हम। अरे बाप रे, भले तू करा ले, भले करा, अच्छा गया। बहुत अच्छे समय चला गया हमार बहुओ माई। भले मरी गया। अरे राम, देश के बाई चला गया आज। ये हमरे बाई हो गया। अरे बाबू, बाबू, उठा, उठा। बाबू गए। अब बाबू ना उठे। बाबा ना उठे। बाबू ना उठे भैया। हाँ। अब गाँव के मनैया होता है यार। बाबू मर गए। अरे मोर बाबू। अब का होई के बाबू का? अब का कहे भैया? हम कहा थे अम्मा मर गई, हाँ। बाबुओ मर गए। हाँ। अम्मा गहनों सब परा होई। चला अब देखा जाए। भैया हमार तू बांट जाए अब। अरे, हाँ। अरे, देखा था बाबू मरा पड़ा है, तो का बहन बटाई के लाग हम का करी, बांट दे भाई। बहन नहीं तोरे मलकिन ले ले, तो हम का करब? सारी बहन गाँव देश के मनइये नहीं बहन, तुम दोनों जने के ऊपर थोकी किया, देखा सारी के बाप मरा है। चला बांटा, बाप मरा है, इनका फेंका जाई। यहाँ तो का समझाई तो समझत नहीं। अब बहन देख, अब बहन इनका क्रियाकर्म करे का है, सब काम है, बहन आए, बहन रोवत रहो, बहन हिस्सा उसा चक्कर ना पड़। मोर भैया ले ले जा बे। चुप, आवत है चार छह जने। अरे, अरे मोरे बाबू, अरे मोरे बाबू, अरे बाबू मर गए, अरे रे बाबू। अरे, अब तू रो नहीं बहन, गाँव वाले आवत हैं। अरे बाबू का कही? अरे रे बाबू, खटिया पर मूतत रहे रे बाबू। अरे यार, अरे लोटा लेके जाए, आधी रास्ता है तुम्हारे मोर भैया। जब प्रेशर ढेर बने तब सार उठे। अरे मोर भैया। अरे मर गया सार बाबू। ऐसा मनई ले देखे मोर भैया। कंजूस है यार मोर बाबू। अरे कंजूस है तो मोर भैया। अरे मोर महारत हासिल रहा मोर भैया। अरे भगवान। ए, भाग बे। भाग बे। बोल बतावा, इनका सारेन के इतना बतावा, जब पैसा मांगत रहेन, पैसा दी, पहिराए ओढ़ाए, आ तनका मारे न सारे तेरहिउ न करे। बंटवारा के चक्कर में मस्त हैं, बतावा, इतना स्वार्थ में अंधा होइ गया है कि बतावा, बाप मरा है, कहत है, "बे मोर बांट दे, तै सरबस लइ लेबे।" बतावा, इतनी बड़ी स्वार्थता इनके सबके अंदर घुसी है, ये आगे चल के का करही भैया? आपस में जब इतना स्वार्थता रही, तो आपस में भाई भाई लड़ के मर जइहीं। अब जौन इतनी हम बतावा इन्हीं दोनों लड़किया के कारण, सोहना मोहना के कारण जौन है, हम शादी नहीं की। आपन इतनी उमर गुजार दीन इन्हन के चक्कर में। और बतावा, हम इतना कष्ट सहे, और का करन भाई हरे कि हमार जब बुढ़ाई आई गई, तो बतावा, हम झूठे नाटक कीन कि मरा है। अब भाई हरे कहा, कहा बांट लिया, कहाँ अम्मा के गहनवा बा, कितना पैसा धरे हैं, एहमा सारे मस्त हैं। सोचे के बात यह है कि बाप के फर्ज निभाई ही। आज के बाद ये भाई हरे, इनका हम रहाई देब का? आज के बाद इनका लोग का अगर घरे दिखाएंगे, तो इनका लाठी लाठी मारब। अब हम अकेल बिताए लेब, लेकिन इनका भाई हरे के घरे न रहे देब। जहाँ जहाँ मन हो, जहाँ यहाँ पर खाए कमाए। ए बाबू। हाँ, का या दुलहिन, बतावा। बतावा तू। हाँ। हमरे मनई तो मार के भगाई दे हा। हाँ। अब हम कहाँ जाई? हम कहत ही, हमार इतना दिमाग खराब होइ गया, जब जब पैसा मांगे, हम पैसा दीन, ओढ़ना का, कपड़ा का, सब कुछ। बर बियाहे में इतना खर्चा खराबा कइके सब केन कि बुढ़ाए में एक लोटा पानी देही। बतावा, हम तनी से जौन है झूठे नाटक कीन कि बीमार रही, भाई हरे हेरे लागेन कि कहाँ गहना धरा बा, कहाँ का धरा बा, हेरे लागेन, हमार बांटिन द्या सब। ए बाबू। हमार बुढ़ाई दाई सेवा करी। ए बाबू, देखा तोहारे बेटवा आटेन, माफ कइ दे गलती एक बार। अरे हम बिल्कुल इन्हीं के कारण बतावा, औरत खतम होइ गई है, पूरा जीवन इन्हीं दुइ लड़किया के पीछे गंवाए दिन, पोए खवाए, इनका बड़ा कीन, आ तोहका लियाए दिन कि चला एक रोटी के सहारा होइहीं, इनहू के देहीं बनाए के। पोई के हमहू के मिल जाई, लेकिन इनके सबके भाई हरे के ई हाल ई है कि जौन है हमका बस हमसे पैसा नोचत ही, कमाए नहीं। जाए अब भाई हरे कमाए, अब इनका हम घरे रहे नहीं देब। और जहाँ उ सोहना जाए, वही के साथे तुहू जा। ए बाबू। हाँ। देखा, हमरे मनई तो भगाई दे, अब केकरे सहारे हम जी, कहाँ जाई? हम कहत है, ओका हम पठाई देब मार के कमाए, और जब उ जहाँ से कमाई, ओकर फोन नंबर ले ले, ओसे मांग लिया करे कि इतना खर्चा भेज दे, चाहे तू नैहरे रहे, चाहे जहाँ, और देही। आजकल मेहर का दुनिया पूछत है, महतारी बाप का नहीं पूछत है। ठीक है, हमार मनई नहीं है तो हम जाते अपने नैहरे। जा। जब हमार मनई आई तो हम अउबे। ठीक है, जा, जा, जा दुल्हन। यो नमस्कार। यह वीडियो पारिवारिक वीडियो आप लोगों के मनोरंजन के लिए बनाया गया और हमारे सोहन मोहन जैसे दो बेटे थे। आप लोग ऐसा काम ना कीजिएगा कि बुढ़ापा पिता परेशान रहे और आप लोग अपने फैशन में मस्त रहें, क्योंकि अगर ज़्यादा टेंशन दोगे तो बीमारियां अनेक फैलेंगी। इसलिए आप लोगों से निवेदन है कि अगर यह कॉमेडी आप लोगों को पसंद आई हो तो आप लोग लाइक, शेयर, कमेंट जरूर करें। धन्यवाद।